का बताई बहिनी, बहुत ठंडी होत बाटे, गरन बेतुआ खोटे, पालकी कुल लइके आ है, साग वाग काटन है। अब चलत हई बनाइब, तबही लागे खाब। साँझ होई जात बाटे, जौदिक बनाई बनाइब, तौदिक तो संझा एकदम नीक होई जाई। हमरे बूढ़ो के नीक लागत है, हमरहू नीक लागत है। भुजिया के भात बनाइब और साग बनाइब, तब दुनो जनी खाब। हो केहू देखी हो यार, केहू देखी हो यार, हमरा बलम बउरहवा के। हो केहू देखी हो यार, केहू देखी हो यार, हमरा बलम बउरहवा के। सबके बलम खाए दूध दही चूरा, सबके बलम खाए दूध दही चूरा। हाँ, सबके बलम खाए दूध दही चूरा, हमरो बलम खाए भांग धतूरा। रहे नसवे में चूर, रहे नसवे में चूर, हमरो बलम बउरहवा के। रहे नसवे में चूर, रहे नसवे में चूर, हमरो बलम बउरहवा के। हो केहू देखी हो यार, केहू देखी हो यार, हमरो बलम बउरहवा के। हो केहू देखी हो यार, केहू देखी हो यार, हमरो बलम बउरहवा के। आई गयो बच्ची मोरे। हाँ बड़की जिज्जी, आई गएन। पता नहीं कान काहे आज हमरे बड़ा नींद आवत बाटे, एक नाते सोई गए रहन, अब इनके निकर के आवत है। नींद लाग है कि जानी गऊ जुनिया होई गे तो निकर के चली आयो? अरे नाही बड़की जिज्जी, ऐसन कोनो बात नहीं बाटे। का जिज्जी, कौड़ा उड़ा नहीं बरा बा का आज बहरवा? मन नहीं देखाती है। नाही हो बहिनी, कौड़ा उड़ा नहीं बरा बाटे, यही घाम रहा है, तब तनका हियाँ एक बैठ के हम कहन ला सगवा उगवा काट लेई, तबे चली। और अभी देखो तू, अब छाहो होत चला जात बाटे, घाम रहा, तनका गरम लागत रहा, ई नाते बैठी बैठी रहा नहीं। लेकिन जिज्जी, अब कौड़वा बार देवे के चाही, अम्मा नहीं देखाती, कान कहाँ है, अम्मा होती तब बारे होती, हमरे बड़ा जाड़ लागत बाटे, एक मारे निकर के आने के चली ताप ले, तबे लगे चली खाना वाना बनावे तनका। ए बहिनी, अम्मा के पता नहीं कहाँ गई, हम्मे नाई मालूम बाटे। और हम तो यहीं रहन, अब हमहू चलत हई काम वाम करे, तनका खाना वाना बनावे। चला को चला किचनवा में दुनो जनी बनाए लेवा जा मिलजुल के। ले बहिनी, पता नहीं केकर फोन आई गए। हेलो अम्मा। अरे मोटकी बिटिया, का बताई, रोज हमरे घरे एक ना एक लागे रहत है। का अब तुहसे हम बताई मोटकी बिटिया। अम्मा, काहे तू रोवत हो? बतावा ना का भा? अरे हमार बहिनी, का बताई हम, तोहरे बाबू के चोट लग गए बाटे और लकड़ी चीरत रहीन है ठंडी महीना, तब तक कामे लाग रहत है, तो वो चीरत रहीन है, बेट अलगे होई गए, टंगारी छटक के अलगे होई गए, लाग गए गोड़े में, सब अस्पताले लइके भागा गया बा बच्ची हमार। अरे हे बड़की जिज्जी, का भा हो? काहे ऐसा बोलत हो? का बात भा? हे अम्मा, हम फोन रखत हई, हम अबहिने आवत हई, अब बाबू के देखा, अबहिने आवत हई, हम रखत हई फोन। अरे मोरी मैया रे मैया। हे छोटकी, हम अब जात हई नैहरे अपने बाबूजी का देखे, हमरे बाबूजी चोटाई गए हैं, हमार अम्मा फोन किहे रही हैं, उन्हें सब अस्पताले लइ गए बाटे, हम जात हई देखे। अब तनहन पाँच घर सम्हारा, हम जात हई अपने बप्पा के देखे। हमरे बाबूजी चोटाई गए हैं बहुत ज्यादा, जाई देखी केतना चोट लाग बाटे। हे बड़की जिज्जी, जा, जा, हमरे दुइ जनी हई, हमरे दुइ जनी संभाल लेब घर, तू यहाँ का चिंता ना करा। तू जा वहाँ बाबूजी के देखा, उनके देखभाल करा, और जा, यहाँ का टेंशन ना ले तू। हाँ छोटकी, हम जात हई, जात हई, अम्मा से पूछ लेबे, ऐसे चली जाबे। चली बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पो चला गा हइन, अब टेम्पू सेम्पू करे के पड़ी, तबे जाए के पड़ी। अरे तो बड़की जिज्जी, कौन कहीं रात बाटे, दिन बाटे, और टेम्पू सेम्पू मिली जाई, जा जल्दी से जा, चली जा। का रे, कहाँ जाए के तैयारी होत बाटे? अरे बुढ़ंचो, पहले बात तो सुन लेवा करा, हरदम जब देखो तब कराए लागत हियो, हरदम हरदम कराइबो नाई नीक लागत, जाने कि नाई? अरे सासू अम्मा, हम तुम्हरे ही लगे अउते रहन है, हम नैहरे जाए के इजाजत दे दियो, हम नैहरे जात हई। काहे रे, काहे नैहरे जाए के इजाजत दे दी? कौन शादी बियाह परा बाटे तोरे हियाँ? जब देखो तब नैहरे उलर उलर जाए के तैयार रहत हियो। कौन हरदम शादी बियाह परा रहत है? ससुरे में कोनो काम बूत नहीं रहत का? अरे सासू अम्मा, पहले बात तो पूरी सुन लेवा करा, तबे बोला करा। हमरे बाबूजी के बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, और लकड़ी चीरत रहीन है, उनके चोट लग गए, कुल्हाड़ी अलग, बेट अलग होई गए, कुल्हड़िया छटक कान के लग गए, उन्हें सब अस्पताल में लइके भर्ती बाटे। हमें जाए दा सासू अम्मा, हमें देखे बिना चैन नाई आई हमरे बाबूजी के, हमें जाए दा। अरे तो नानी नहीं के पहले बतिया बतावे के चाही ना कि चोट लग गए समधी के। जा, अच्छा चली जा, जा देखा बनवरियो नहीं बाटे, जा चली जा, ऑटो ऑटो कई ले, चला तुम्हें किराया भाड़ा दे दी, जा चली जा। हे सासू अम्मा, केरावा भारक तू चिंता ना करा, अब हम जात है सड़किया पे खड़ी होई के ऑटो रखाई के अब हम चली जाबे। तू चिंता ना करा, हम चली जाबे। देखा, अब तोहरे सोन सुन ले कान खोल के। मोटकी चली गई नैहरे, अब कुल काम धंधा तोहरे ही दुइ जन का करे के परी। कहाँ गई हुए? दुनो जनी मिलजुल के, मिल बांट के कुल काम धंधा संभार लियो, कई लियो। जानत हइये है, चार चार ठी भैंस गोरू हईन, ओनहुन के देखे के बा, घरहूँ देखे के बा, बहरहूँ देखे के बाटे। मोटकी रहत रही तो ओका फुरमावे नाई परत रहा, लेकिन तोहरे लोगन का तो फुरमावे के परी। अकिल दिमाग तो लगइबा नाई कि हाँ, अपने मंजिल से कुछ कई लेई। लेकिन चला ठीक बाटे, एका ध्यान से दिमाग लगाई के अपन मिल बांट के कुल काम कई ले जाए। ठीक बा बूढ़ा मारो, ठीक बाटे, हमरे दुनो मिली कई लेब, तू टेंशन काहे के लेत हो? आय जब देखो तब हमरे लोगन का एकदम तारे गारे रहत हो, कोनो ओर से आवत हो बोल देत हो। एक नाते जब के पुनकत है तबे नाई मना कहत कुछ करे के, हंस बोल के केउ करावत है तब नीक लागत है। लेकिन दीदी गा है, हमें लोग कुल कई लेब, तू टेंशन ना ले जा। ठीक है, तो हमहू चलत है दुआरे बैठब, तोरे पाँच करो अपन काम धंधा। नैहरे जाए के तैयारी कई लिया हो दीदी, पर अम्मा से एक्को दाई बतायो नाई कि आवत है। दुनो भौजियो होइहैं तीनों, जनिहैं तो काव कहिहैं, दाई तो बताई दियो ओकरा अम्मा का, अचानक से जाबू। ई तो बतिया ठीक है कहत है छोटकी, लेकिन अब का करी, अगर बताई दियब तो कुल भौजी अपने अपने नैहरे भाग जइहैं, तो हमरे लोगन के बनाए खियाई के? ठंडी महीना यहाँ से भाग के चलत हई, तो पता लागी कि वहू बनाए खाए के परी। यही के नाते बताए नाई है, चलत हई, चुप्पे से चलब, धीरे से पहुँचब तो अम्मा तो खुश होइहैं, लेकिन तो भौजी लोगन तो दुख होबे करिहैं, जाए नाई पइहैं तब। हाँ दीदी, तो हम सोचबे नाई कि हम, लेकिन तो तू सही कहत हऊ। चला चली। भौजी, या भौजी, भौजी हो, आई गए हमरे सबन। आई गई भतार काटो लोगिन, आई गई हमरे लोगन का सांसत करे। जानत रही कि अब बताए देब तो चली जइहैं दोनों ठंडी महीना, वहाँ से छोड़ छाड़ के भागत ही जो बताई के। बताओ तनी, हमरे लोगन के ठंडी उंडी नाई लागत, इन्हीं लोगन के लागत है। देखत हो बहिनी, इनके सबन चुप्पे से आई हैं। हाँ रे छोटकी, का बताई देई। आई गो बहिनी, आवा, आवा, ये सोचत रहन बहुत दिन होइ गए दीदी लोगन आई नाई। आवा, आवा बैठा। का बताई बहिनी, जेरा जेरा पानी दाना पुछही के परी। का जीजी, बहरवा अम्मा मिली रही कि नाई मिली रही? पानी दाना पियो कि नाई पियो? डायरेक्टली किचन में चली आयो। हाँ छोटकी भौजी, अम्मा मिली रही है, पानी वानी पिया ना, यहाँ आए ना। देखी भौजी हमार काव करत है, तनका बताई दी खाना वाना बनावे के, हमरे मन पसंद का खाना बनावे के। तनका सोचत रहन फरा वरा बनाई देती भौजी, बहुत दिन से खाए के मन कहत रहा, तो सोचन चलब नैहरवा, वही बताए तुम्हार भौजी बनाई है, हम बैठ के खाब। अच्छा ठीक बाटे बहिनी, जा, जा बहरवा अम्मा लगा बैठा, और हमरे लोगन बनावत कहत है, अबिन बनाए बनाए लेई, तबे आई तो हमरो लोगन मिल भेंट करी थे। चला मिल तो लेबे किया ना, चला बैठा, अबे आई। ठीक बाटे भौजी, जात हई। ए भौजी सुना, तनका जल्दी बनायो, काहे कि भूख लाग बाटे, दोनों मिलिन के वासे खाएन वाएन नाई, वैसे चल परन है, रहियम कुछ खाएन पियन नाई है, ई नाते तनका जल्दी बनायो, बैठी है, अगोरत है। ठीक बाटे बहिनी, चला बैठा, अब बनाई तबे ले खाए। देखत हो बहिनी, ऐसे ऑर्डर दियत ही पहुँचते खान, जैसा लागत बा कि हमार सास या नहीं हुआ, सास तो सासे रही है, तो महा सास बन के आई जात ही, जब देखो तब पहुँच जात ही। हाँ जीजी, ये ऐसा है, ये है, जब देखो तब, जब अइहें तब ऐसा नरके करत ही ना, ते हमरे बहुते रिस लागत है न देख के। जब अइहें तब तीन पाँच, तीन पाँच लगाए रही हैं। अब जौन बनत बाटे, बड़की जीजी साग वाग काट के गई है, उहे बनाइब साग, भुजिया के भात और रोटी। जेका खाए के होई ते खाई और ना खाए के होई ना खाई। हम नाई जाब फरा वरा, अब चली है सझैया फरा बनावे न ताई। हाँ बहिनी, जैसा लागत है कुल का धई के गए रही, आए का ऑर्डर फरमाए के चली गई। चल हमरे दोनों मिला जौन बाटे तौन बनावा जाए, देखा जाए जौन होई। सताओ ना हमें ननदी, हमें दिल की बीमारी है। सताओ ना हमें ननदी, हमें दिल की बीमारी है। न मांगो नेग तुम ननदी, बड़ी महंगाई भारी है। न मांगो नेग तुम ननदी, बड़ी महंगाई भारी है। सताओ ना तुम हमें ननदी, हमें दिल की बीमारी है। अरे बहिनी, बड़ा नीक गाना गायू। हाँ दीदी, बहुत नीक गाना गान। ऐसे मना माई गन के लोगन का अतिया देख के तो हम कहन ला तनका गाई देई कमवा करत करत। चला ठीक बाटे बहिनी, खनो वनो तो होई गया। अब बलाई जा खाए हुए के, सब खाए हुए लिए। अच्छा बहिनी, बना बा तो सगवा भतवा। अब्बे कहूँ उनके से बनाए कहीं कि कहे रहनी बनावे के तो नाई बना बाटे, का होई? बूढ़ा तो अब्बे नाक में दम कर डरिहैं एकदम झोंझो झोंझो मचाई के। तो का करी दीदी, वही लायक उनके सब जनी हइये हैं। अब इतना राती का कहत ही तो कब हम फरा बनाई देब? कहाँ लइके आई चौरे? दाल वाल भिगाए उगाए हइये नाई है, चौरे काटा हइये नाई बाटे, कैसे बनाई देब फरा? अगर बूढ़ा कहिहैं तो कही देब कि रहबे नाई करा हो, कुछ कहले नाई रहू, तो हम कैसे बनाई देब? बताए काहे होती तो बनैबो करे होई। हाँ बहिनी, इहो बतिया सहिए बाटे। अब जिज्जी सगवा अगवा काट दिए रही तो हमरे लोगन का करी? अब चला, जौन होई तौन देखा जाई।